फिर से योगी जी आए हैं, फिर से मोदी जी आए हैं, अयोध्या में राम जी आए हैं, फिर से अयोध्या में राम जी आए हैं। राम धे आज जीव कचाहिन है, एतना गुआला, एतना उ, मने सोवइ नाई मिला कि ढंग के सोवइ मिला। वही मूड़ उड़ जान परत बा कि बम्मे से अब्बे फाट जाई। रतिया के तो बम्मा फटबै कीन, और जान परत है मुड़वा अब्बे फाट जाई। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। के हो बहिनी? आ, ये दुआरा बाटे, आने पिछोरा कहीं चली आओ। ये बड़की जिज्जी, गोड़ धरी थे। अरे खुश रहा बहिनी, खुश रहा, मांग कोख से भरी रहा, सदा सुहागिन रहा। ये निरहू दुलहिन, आज हमरे घरा कैसे ऊपर आए परी हो? ये कुछो नाहीं जिज्जी, वैसे घूमत टहरत अपन चली आन है। हम केहेन देखी तोहरे सबके वरिया उहे मोहलवा है जौन हमरे सबके वरिया है। अमने हो देखो, ऐसा थोड़ी है कि तोहरे सबके खुशी में आनी है। यहाँ रात भर सूते का नाहीं मिला है, दिवाली होली फेल रहा, यहाँ रात भर गुआला डीजे धइका बजाए रही ना, सूते के बदा नाहीं भय। अरे जिज्जी, ना कहा, ना कहा दादा, वैसा हमरा वरिया रहा, सूते के बदा नाहीं भय, मूड़ उड़ जान परत है अब्बे फाट जाई। तब मने कैसा ऊपर आए परी हमरे वरिया कि कौनो कारण वारण रहे, कुछ काम वाम बा? ए नाही जिज्जी, ऐसे चली आएन अपन। ए बड़की जिज्जी, लियो दखिनहा आई गई, आओ दखिनहा आओ। आए, ई निरहू भैया के मेहरारू आज कैसे यह टोला आई गई दादा? काहे मने हम नाहीं आइत का? हम नाहीं आइत का? तू तो जौनी मेर कहत हियो, जान परत हम अउतै नाहीं है यहाँ। अउ मने का, कहिया आई हो? कहिया तो नाहीं देखाई परत रहू, आज कौने कारण देखाई परी है तू आया? अरे हे दुनी दादा, तोहरा दुनो जनी बात बहस में बाझ गयू। अब मने आई गई तो कौनो बात नहीं, हाल चाल लिया आई और का। रे जानी नाहीं बड़की जिज्जी, जब जीता ना होती योगी मोदी, तो ये देखाई परी होती? अरे आए हुई देखा इनके सबके वरिया कैसा है। हे दखिनहा, अब्बा ज्यादा बोला ना, नाहीं अब्बा होई जाए, बताए दी था। मने हो देखो, नाहीं जीतत रहे तब नाहीं आवत रहे, हाँ? वो जीतिन है तब बयान आज हरिया है। हमरे सबके वरिया खूब गोला दागिन है, जानू, तोहरे वरिया नाहीं दागिन है। ए, मने तो हम कुछ कही था, तोरे टोलवा से हमार टोलवा कमजोर है, जानत हियो। अरे हे भाई, हे झगड़ा ना करो दुनिया, आज नाहीं झगड़ा करे है, आज खुशी के दिन है, मोदी योगी जीता है और झगड़ा करा जात है। ए नाही जिज्जी, इनका ऐसा कहोइया है। अरे चुपाई मार लो निरहू दुलहिन, तू ही चुपाई मार लियो। अच्छा तब जिज्जी हम चली थे, आए? आ चलिए हम, हो देखो हम चूल्हा भात चढ़ाए का आए रहन, यही आन तो हम केन बैठी रही, आपन लाग गोहराई देखी बोलत ही। मने हो देखो बोलब काहे नाहीं हो, मने हमरे कौनो चीज का घमंड भवा हम बोलब नाहीं? अरे नाही, हम कहन कवन पता, तब वैसे चली आन देखा। अच्छा चली नाहीं, हमार भतवा जर जाई जिज्जी। चलो बहिनी चलो। आओ दखिनहा बहिनी चली आओ, एत्ते चली आओ, आओ। ये बड़की जिज्जी जानी ना, ये बड़ी होशियार मेहरारू है दादा। मने ये कौने चतुराई मारी, ये केस कहा थी वैसे घूमे मारी। अरे देखा आ रही कि एनहु टोलवा हुम गुम रहा कि नाई, कि सूने सराय रहा। मने ये जानत ही हमरा ही टोलवा में खाली गोलवा दाग है। यहाँ हमरे कलुआ 2-2.5 किलो कटोरा फोड़ डारी से बजावत बजावत, आ ये गोलवा में परी है। अरे हमार बहिनी, वह हमारा हाल है। या हमारे झिनकुन एक थरिया और एक तसला फोड़ डारे जानी बजावत बजावत। और जवन मोट का गोदहा लिहे रहे, कहा है मम्मी, सब गोला दाग दिया था, पटाई जात है। अब अब्बे हम बजाइब, तब देखियो, अब बहिनी बजावे लड़के भर इतना खुश रहिन कि का बताई। अरे ना कहा बड़की जिज्जी, वह घसपिटनवा डंडवा रहा, अब कटरवा धइका धइका बजाइस 2 किलो सामान अम्हा नमात रहा, सही बताइत है, 2-2.5 किलो। आ यस बजाए को अन्ने पुछनी की ही अम्हन एक्को पौवा सामान अब नमाई। ये दादा दखिनहा उहे हाल झिनकुन हमरे किया है। झिनकू ना, अरे इतना बेकार होइ गए कि का बताई। मने यस तसला फोड़ डारे, अब उ जान पर तो कबड़वे लइ जाई। और थरियावा तो छियदइ छियद होइ गए बहिनी, पानी भर देबू तो न रुकी। अरे हमही तोही नाई खुश है जिज्जी, यहाँ झिन झिन लड़के खुश हैं देखती। पहिले सब जीतत रहे, बनत रहे देश का मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, नाव नाई पता रहत रहा। बहिनी 1.5-2 साल लड़कन के पूछ लियो, तब झट से नाव बताई दिया मोदी, अयोधी। हाँ, हमार बहिनी, चाहे नाम मुँह से शुद्ध निकले, चाहे ना, योगी मोदी तुरंते तो बतौता है। हे बड़की जिज्जी, एक बात सुनी है? अरे, वो हमरे एरिया गए रहन, सब बतुआत रहीन, फ्री में गैस अब की भर जाई, पैसा नाई लागी होलिया का। अब आपन तहार वही फ्री वाला गैस है कि कनेक्शनवा कराए हो? नाही हो, हमरे वह फ्रीवा वाला मिला है। अब आपन भले बताई दिहू। तोहरे दखिनहा, फ्रीवा वाला हो कि कनेक्शनवा वाला हो? आ जाओ जिज्जी, मने एतना भरायन दौरेन औरेन, मरि गइन परधनवा, ऐसा है दियता नाई है ना, और कौनो जौन भरत औरत ही ओन्हन दिए। अब बहिनी जो दियता है तो पैसा लियत है, 1500 केहू से लेलिन, केहू 2000 लेलिन, केहू से 1000। एसे नीक हम कहन हम कनेक्शनवा कराइ लेब छुट्टी। से हम कहन हो सका बड़की जिज्जी के हमरे हुआ फ्रिया वाला, तो ना जानत हुआ बताइ दिए, तब उहे बतावे चली आयन है। गैसवा लिए नाई बहिनी, अपने गाँव देखत ही काव रहा, कुछ नाई रहा, ना तो कॉलोनी मिला रहा, ना तो ई राशन मिलत रहा, ना तो सड़क का को शुद्ध रहा। अब देखत ही कुल एकदम बढ़िया होइ गए, सड़कियो बन गए, कॉलोनी मिले लाग और राशनो मिले लाग। तो ऐसा सरकार बढ़िया रही तो सब कुछ बढ़िया होई। अब बढ़िया हमरे सब चुना जाई तो बढ़िया बढ़िया होई। अरे सही ना कहो जिज्जी, मने हुए उतरन तब वही रहिया मिल गई बजरंगी भैया मेहरारू, तब मनोज कहा लागेन, तब वह कहा थी का कनेक्शन हुआ था, ई जौन मने एक दूसरे का देख जात है, वह कनेक्शन हुआ था। अब भागा बहिनी, अब वो कनेक्शन नाई जानती, यस कवन मेहरारू है दादा। अरे तो हम उनसे कहेन बड़की जिज्जी कि मने फ्रिया वाला गैसवा हुए कि मने जौन पैसा लगाए खरीदी हुआ हुए, कही नाई हम पैसा वाला हुआ हमार। आह लिया, जानी नाई पैसा लगाई ली तबो ना जान पाई। और बढ़िया सरकार है जिज्जी, देखत रहू पहिले केतना चोरी हुअत रहा, आज उनके डाका पर, आज उनके चोरी भा। और देखत हियो, जब से जीतिन तब से कहूँ न सुनाए परा, और नीक भय। हाँ, हमार बहिनी सही कहत हियउ, मने ठीक है तो भबई कीन, बढ़िया सरकार आई गई, अब तो बढ़िया होई गए। हमारा सबका नाई डर है, चाहे रात बिरात चली, चाहे जब आई। नाई पहिले देखत रहिउ, केतना बिटियन का रुआ रहत रहा और सबका रुआ रहा, मेहरारून का, यह ना जाओ, वह ना जाओ। अब तो देखत हिउ, सब बढ़िया पढ़ाई लिखाई, कुल काम हुआ था। हाँ, हमार बहिनी, बड़की जिज्जी, मने कुल चीज का सुविधा, ऐसन बात नाई है। जब बहिरे निकला तब जान मिलत है, घर में बैठ कर थोड़ी जान मिलत है। अहे बड़की जिज्जी, चली हम आऊ देखी, मने खटरा टरा कूच ऊच का बहाई दिए, इसके रखे हो नहीं, बेच वेच का अपन खा लियाई, नमकीन खा लियाई, नहीं मूंगफली खा लियाई, और का। हाँ भैया, ओ बहिनी लोग, वीडियो कैसा लाग? वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। कमेंट में लिख के जरूर बताओ, आप सबके बच्चन भी थरिया तसला कटोरा फोरिन है कि हमरे ही सबके फोरिन है। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। ओ हाँ भैया बाबू लोग, जो चैनलवा पे नया नया होई तो सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। और चली तो हमारे सब अपने अपने घरे, और तब तक आप सबसे जय माता दी।